रात के लदाई दी, 4-5 किलो लदाई दे। चलो ताऊ, हम तोहार सहूरा वाला दैलावा। जैसा तुम जो गुदुर गुदुर बतलात हो ना, ऐसा हमार शोभा देत हो तो नहीं। चली जजमानी जउन बाटे, यही तो दाँव वाला हाई गई। साल भर में एक बेर आई था, 2-4 कुंटल जउनी लहाई ले, वही बढ़िया रहे। हाँ, खाए के आजाद कर लियो। ए साल ज्यादा किसानी विसानी नहीं करे है, बढ़िया रहे ज्यादा। का पंडित बाबा जय राम? अरे, अमर रहा, जियत रहे। केहर चल रहा? बस, अरे जात रहन। अच्छा, अच्छा, अपने खेते कही थी। ओहो हो, अरे जात है। हाँ। हाँ। तू केहर चल रहा? अरे, हम तो पूछबे न करे। हम जात है जजमानी। अब जानत तो हइये है बेटवारा। कहा था नतीवा? हाँ। ई, अबही का कहे हमर कौआ कमे सुनान है। कब जबान है? हाँ। जय राम कहा। अरे ससुर खोर! हम तोका चमार दिखात हई, चमार दिखात हई। नहीं। हम तो पाँव लागी करे चाहे हमरे गोड़े गिरे से सुन जाए। हाँ, पंडित, ओए पंडित, पंडित। अच्छा, पाला की। हाँ भाई, ठीक कहा, समझा? तब जात है, कहाँ, केहर जाबे लहावे? जात है हुआं जजमाने, जजमाने जात है। जजमाने? हम नहीं जानी जजमान का चीज है। ओहो, मांगे जात है। अबे तो दाव लहावा मांगे खातिर। जात है गा कुंटल लहाई ले गेहूं हूं। अच्छा, गेहूं लहावे जात है। बढ़िया सफरा फरा बा। हमारू सफरा बात है। त हम का करी, तोहरे नाम खाई चला, अब हाँ, फिर मार के ले ना, अब तो हम जान गए, तू अब तो लहाउबा गेहूं। साल भर में एक बार की आई था। अच्छा, चला, जात ही तब हम। जाई लहाई आज 2-4-10 कुंटल। जा लहाई ले, हमरे देखा कमई लहाया। अरे, काहे कम लहाई, जब तो सबके लहाई होते तोहरे। नहीं, तू बहुत चालाक है। अरे सगरो पंडाल बाड़े धोबी हो, सगरो पंडाल बाड़े धोबी हो, पटना से आवतारी पटन देवी हो, पटना से आवतारी पटन देवी हो। हो, हो, हो। कैसा है पंडितवा? पंडित है का पीढ़ी का आवत बा ई पंडितवा? अरे पंडित पालागी। अरे अमर रह जियत रह, केहर चल रहा? अरे जिधर तू चल रहा। अच्छा। हाँ। हम तो जाते जजमाने। जजमाने? हाँ। अरे पंडित, का ते गनवा बड़ा सुंदर सुनावत रहे। अरे होई के जात रहा, हम का रस्तवा में गाय ले। अरे यार पंडित, ई पहले बताव, तोहा बढ़िया भक्ति गाना सुनावे चाहत रहा है, आ तू गाना ऐसा सुनावत है फिल्मी। फिल्मी नहीं रहा, भक्ति में। वो भक्ति है? हाँ, नहीं, नहीं सुना है का? अरे, कहाँ सुना? ए महाराज, एक गनवा कौनो सुनाई देते और क्या? राजा तो मजा आई जाते एकदम गचागच। हाँ। अरे टूट गई मंदिर जुड़ाऊं कैसे, जुड़ाऊं कैसे, रूठ गई मैया मनाऊं कैसे। मैया दुआरे एगो लंगड़ा पुकार, लंगड़ा को पैर दिलाऊं कैसे, दिलाऊं कैसे, रूठ गई मैया मनाऊं कैसे। अरे वाह रे महाराज, गोड़े गिर लेता ही, बड़ा सुंदर है भाई, का भक्ति बढ़िया सुनाया देवी गीत। हाँ। अरे हाँ महाराज, जानत है। हाँ, जानी थो ऐसे होई वो तो भैया भोजपुरी गाना सुनावत रहे थे, हम कहा महाराज बदल गए का? हाँ, होई जानत है। बीच बीच में मजा ले लेते का? हाँ, होई के बुढ़ाई जवानी आई जाती है। राजा, तब अब किधर चला? बतावा ना, जजमाने जात है। अच्छा, अच्छा, जजमाने जात है। हाँ, जानते हो कि आजकल गेहूं के मरी अफरादी ये हुआ, यहाँ लूट है। जजमाने, जाने? का फुसफुसा? कहत है महाराज बहुत बढ़िया करे। यहाँ सब सफरा गेहूं है ये ही है। चमकीला गेहूं बढ़िया एकदम चला। लब लब लपात बा कि पत्थरों से बचिए रहा, जाने? पानी में वर्षा है, बकिया तोहरे झोली में जाए महाराज। हाँ, चल। जब मैं 2-4 कुंटल लहाई ले भैया, साथ ज्यादा किसान नहीं करी। अच्छा? अरे, कहा तो कुल कैसे महाराज लहतवा, चाहे मांग के खा, चाहे बेईमानी कई के खा, खाए के लहबई करे। चल, हाँ, चल महाराज, हाँ महाराज, चल, चपाला की महाराज। ओए, ओए, आसमा हो, जा, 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 जा। अरे महाराज, वाह हो। का बताई, थक गन, ज्यादा आज पाई गन, ज्यादा। तू देखात नाही बा वैसे। अरे ए पतोहू हरा, जल्दी आवा हो दुलही हरा। आवत जे त प्यार से बुलावत है। केहू आई बा, महाराज आई हैं, जल्दी आवा लइके। अरे हे, का है पंडित? अरे दान दिन तनी छना करा कुछ। अरे तो तुहू चल दहा समय पर, लूटै बेर है। अरे लूटै नहीं आई है, अब बिटिया हरा लूटै तो एको नहीं है। साल भर पे एक दिन आई था, बस दान दक्षिणा जवन देवे हो जावा करे, दई दिया करे। अरे दुलही हरा, तू पचे ना देबू तो कैसे मांगब? इतना प्यार से मांगत है, नहीं कि दई देई। अरे पंडित, ई का तू बोलत है? हाँ? अरे नाही समझू। हाँ, अरे छुआ ना तो उधर ही से बोल, बतावा, दुलही बलही यही, बोला। दुलही बलही यही, गेहूं ना सफर हो तो लियावा एक आध कुंटल दई दे। कहो पंडित, ऐसे बोले चाहे ना कि गेहूं चाहे, आटा चाहे, अब तू कहा था दई दे, पाई दे। देखा पंडित भर, किन्ना अच्छा नहीं बोलते हैं। अच्छा नहीं बोलते, जा जल्दी लिया, प्रेम से इतना बढ़िया प्यार से बुलावत है, चुप रह तू। जा पहले जा, बैठा रहा। चल दहन लूटे बे है। जाना था गोहूं किसाना का सफर आवत। पता न का बुझबुझात है ये पचन। साल भर पे एक दइया आए थे, तब हम। या सोचत रहन दुई बोरी पाई जाबे एक्कै गाँव में त। लगल या हली, या हली, अरे लई जावत है, निकाला बा, तब लई जाओ। तू तो जान ले, अस के उतरी हुआई देत पंडित। देखी। हाला। एत्ते मिले। अरे तो जेकरे जाऊन रहो, जाऊन नहीं दे, कैसन पंडित हो? भेज के आऊ। दई दे हो तू 4-5 किलो तो ज्यादा महीना रहता है। खूब लूटा था, खूब बेढ़ा था, 5 किलो तो इही में बात है। एक बार ये लाद दे मुड़े पर भर लाऊ तो ना जाई पउबा। अरे हो तो ऑर्डर से हम मंगवाई लेबे अपने बेटौना से, कह देब साइकिल आए रात के ले चले। अरे खूब ठीक है, चल। हो पतोह रानी। हे भगवान रे, हमारे खेसरिया में मतलब जब खेसा करे वाला है तो उ घासा भूसा पड़ा बाटे तो का करी, ताके बिन पे छोड़ के देई? रजिया बढ़िया से यहाँ पंडित अनिस का इज्जत करा कर। इज्जत करत है पंडित, नहीं तो जान ला हम एक्कौ न देइत तहके। अरे पंडित टुकुनिया देबा का भरे जाबा? हला लाई ला। अरे कैसन मचका था तू, काम निकल के तो मचक दह। अला लाई ला, सारे टुकुनी चिल्लाई पतो भाई दे। हाँ, पाई जाए ना, एक्का इज्जत कर, बजा अच्छा चला जा। पंडित उनके किन्नो लाज लिहाज नहीं बाटे के, जौन पाई खुशी से लई ले चला जाए। मट्टा का टुकुनिया दोहराई जाए, 1 किलो, 1 किलो देहन बस। ना के लदाई दी, 4-5 किलो लदाई दे। जा लदाओ, खूब तोहार सहूरो बला दे लावा। जइहा तो तू गुदुर गुदुर बतलात हूँ ना, ऐसा हम शोभा देत हो तो नहीं। पतोहिया बड़ी सुंदर ही रही, हमके तो देखा था हमरे मन में एक सवाल उठा कि बहुत सुंदर या हो रे टिकटिकिया। भैया, हमारा वीडियो कैसन लगा रचिया, आप लोग कमेंट में जरूर कह के बताया। और दूसरी बात है, लाइक कइ देवा करा, शेयर कइ देवा करा, जी नया हो ना, सब्सक्राइब कइ देवा करा। महाराज बोल दे। हाँ, एकदम घंटिया प्रेस कइ दिया कर, प्रेस। जय हिंद, जय भारत।